अपने दुकान के लगे से। आप सबसे कहे रहे सिया राम काका 5, 5:30 बजे लाइव अइहैं, तो हम सिया राम काका क फोन देत ही, उन्हें बातचीत करत जाए। जय जय श्री राम। लड़के इतना दुकान चला है। भैया राधे राधे, जय श्री राम भैया। आज दिन में रहे नाय भाई, काल हमरे भतीजी की शादी रही। बदरी बहुत तेज बा भैया, बारिश होए वाली लागत है। अबहीं कतौ गए रहे, आए है, 9 बजे के निकला है भैया। भैया जय श्री राम, राधे राधे भैया। भैया सारी रात जागा ही आज, एको मिनट सोए नाई ही। जनते यहाँ शादी रही घरे में भतीजी के। जय श्री राम। तो भैया पांड़े महाराज, अरे पूछी बताए जा जौन, जैसे रात भर अगर जाग देहे ही आज, लागत जैसे कि लाठी लेके मारे बा। हाँ। नाही राजू, ठंडिये के नाते रतिया जागे के मतलब बहुत दिक्कत होत साला। भैया देखा के जने जुड़न हो, दू जने जुड़न का लागत है? जने जुड़न, वो लिखे है। ला बतला के के जुड़ा बा। हाँ? कुछ बतला भाई, कुछ लिखे पढ़े कह के। अरे का बतलाए, खांसी मेरे खुद ही आवत है, जागा ही रात में। ला भैया, पांड़े की दुकान दिखा, देखा भैया, हमरे महाराज के मसाला वसाला टांगे हन कुल। इहे नमकीनिया नाई दिखात, कहाँ धरे हन? खवैये रहा का? खवैये रहे, जरूर मिल जात खावे के, लेकिन बटबे नाई किन त काउ खाई। हाँ। के ननका तई मुस्कियात है। ननका बहुत मुस्कियात राजू। काका हमरे वायरल करत जो भाई ये, इनके खोखी आओ जबरे वायरल हो जाए। हाँ भैया, रच रच कृपा बनावत जे भैया। अरे पूरी कृपा बनाई है। खोखी आवत रही, जागा ही स्थिति में बैठे रहे, जाना भैया। अब एक तो देखते ही है, दुआर पूजा, बड़का दुआर पूजा लाग है। भाई, वो बस आवत है। ला पकड़ा तब बतलाई। तो आज रतिया जागा है? आज भी रतिया जागा है। लागत जैसे रतिया जागे के मतलब ना कि लाठी लेके मारे, एकदम देही में पिरात। हाँ। हाँ। देही जैसे कहियो लाठी मारे। कहियो लाठी मारे, जैसे दिन फरुआ चलाए है। एक पैक मार दे हो तो। अरे तब तो राजू जान ले, कोई दिक्कतिये दूर हो जात। मार। वैसे सब का पियता है। अब हम पीत है ही नहीं। पीते ना है, लेकिन एक्टिंग पिए वाली बड़ी निक करत है। वही तो। एक आध पैक मार दियो तो आराम से जागता रात भी। जहाँ जाए तो जे मिलत कहा, काका, दारू ज्यादा पियत है। तो हाथ जोड़ के, "भैया, दारू हम नाई पीत, खाली एक्टिंग करित बा।" अच्छा। कहा तो भैया, तोहार एक्टिंग जैसे लागत दारू पिए है। आठ जने जुड़ गए हैं काका। हाँ। एक ही गाना ही सुनवाए थे। नहीं यार, राधे राधे। हम गाना ना गाइबे, हम तबीयत ना आजा तुझको पुकारे मेरे गीत। हाँ, गावा, हम सुनते हैं। रे मेरे, गावा। तबीयत है राव, खांसी और का भाई? अरे, वही में से निकारा है। हाँ, ना यार, ना होई। अब भाई, ये गाना सुनवत रहे। हाँ, ठीक, बहुत अच्छा मेरे गाना बा। मितुआ। आप गावत रहा। गावत एक जने और जुड़ गए हैं। हाँ, ठीक। तोहरे मुँह से निकला। नहीं तो हम ना गाई। हम फटा बाँह से बोली थे। जिन करा, हमार हालत देखत है ना। खाली बतला, आज हम कुछ गाना गाए तो ले, कल गाई। कुछ अब दवाई बाई लेब तब जाना। काहे से सर्दी जैसे सर्द गरम कर दिया ना। हाँ। हाँ। लवांग खाए लेते। बदरी बहुत तेज बा। लागत बा बरसे, बरसे नहीं। 11 जने जुड़ गए काका, गावा। वाह भाई, नहीं, गावे वाला नावे जिन ले ना, भाई, तो कहीं तेल लगावत है। ए, तेल लगवाओ तो तभी ये नहीं बताई दे, रात जागा ही, तबीयत सही नहीं है, गलत दिखते हैं, कैसे बोलत है। हाँ। भाई, ये काका गाना सुने चाहत हाथ गया, कमेंट में बताया तब। कमेंट अगर लिखबो करी तब उन गाई पाई बात, काहे से मजबूरी भैया। अंश पांडे जुड़े हैं भैया, जय श्री राम। भैया कुछ लिखत जाता तो उसी तोर का मऊ सब सोचित के कुछ बातचीत होत रहत, ना तो कुछ लिखता ना आया। 16 जने जुड़ गए हैं काका। काका, हाँ। 16 जने जुड़ गए हैं। बड़ी अच्छी बात भैया। हाँ, और भैया कुछ बोला जे, कुछ लिखवा कमेंटो में, तो हमरा सबका हौसला बढ़त रहे। हाँ। हमहू सब उहे देख देख बोलत रहब। जैसे लगन ज्यादा चलते का जानते ही है पांडे जी। हाँ, तो पूरी खाता न खींच के। अरे पूरी की इस समय यही मशरूम के रसेदार खाओ, कटहरे के। कटहर खा, बड़हर खा, और राजभोग काटा। हाँ। का करे के? बड़हरो मिले? हाँ, ना गाना गाया, छह जने हट गए। देखता है, 16 से 9 हुआ, सात जने। क्या तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, मेरे मितवा। कहाँ हट गए 10 जने बाकी? मेरे मीत रे। सुनो, एक लाइन मार दे बस। अरे यार, अरे राजू, एक लाइन आज। टफिये खाए है, तब तो निकरे। टफिये एक देखा, 12 जने जुड़ गए, जैसे कहा वैसे, लेकिन कह दिए, कुछ गाय दिए। हम भी मिले थे कभी गंगा किनारे, वाह भाई। जमुना किनारे, राधा किशन थे कभी नाम हमारे। गावा सुनावा। गावे भाई, समझ ही नहीं, तुरंत राजू पाड़े। क्या सारे नहीं तो हम राजू इतना परेशान है, क्या बताइए। जय राजू। तब का बतलाई भाई, ये कुछ लिखत जे कमेंटो में, वहीं से देख देख हमहू सब आगे बढ़त रही, हमहू सब कुछ बोली। काका गाना सुने को कमेंट में जे लिख देबा, काका तुरंत गाय नहीं, दे। आज ना गाए। अगर लिख देइहे तो गाय देबा। मजबूरी, अरे जब ये अरे लिख देइहे तो गाय देबा। कई लाइन का कहा था भाई, जबरदस्ती कमेंट ना ही आवत है सब भाई। एक प्यारा सा गीत। आप लिया जाता है। हाँ, लिया जाता है। अब तो नहीं हरियन। देखा भाई, ये काका के टेम्पू है हमरे। ई हमरे काका के टेम्पू है, इनका रोजी रोटी, यही दुइ पैसे रोज कमात हैं, नून तेल चलत है। यही सहारा बा हमार। वीडियो सब बहुत ना मिलत भाई, ये थोड़ बहुत आ जात नून तेले भरे के। ऐसे आप सब सपोर्ट बनाए रहबा, कृपा बनाए रहबा तो धीरे धीरे और पावे लागत जाब हम, हमरे काका ओका सब। लेकिन पांडू भैया जौन बा दुकान के रहे, वीडियो चक्कर में ना दुकान खंखड़ भई जात है। वीडियो बनवे के चक्कर में दुकान गड़बड़ाए गए हमार। खंखड़ भई जात, ग्राहक है, सामान कुल एकत्रित ना हो पावत है ना। लेकिन आप सब इसका क्यों उन्होंने कमेंट की है। अबे सब बिजी होई काम में, हम अरे सब तब देखत है न, इतना बड़ी कृपा बाटे राजू जी। अरे सब ना, ये दुनियो ना है, हमारी तोरी न्याय बिजी में हो। सब बिजी में से समय निकालत है। हाँ, ये तो बात। समय निकाल तो सब चाहत है। लेकिन नहीं भाई, चाहत हैं तो हम तो जानते ही। हाँ, तोहें चाहत है, लेकिन तोहें नहीं चाहत है, गाना ना क्या होता है। अब भाई, ऐसे काई, हम तो खुद ही बतावत है, रात जागा है, शादी रहा घरे में। हाँ। ऊपर सीत पड़त रहे, बैठे रहे, शादी के प्रोग्राम जानते हैं, कैसे देखा था, भोला सब्जी वाले आए ये। और तो भोला सब्जी वाले भी आ गए हैं। ये गाँव घरे सब्जी यही किया हुआ है भोला। हाँ, आदमी हैं भैया। हाँ। और सही रेट पे, सही दाम पे सब्जी देस ने। हाँ। खाली 1 किलो के पीछे 1 रुपया 8 आना पाए। वो देखा साइकिल पे लदा बा, ले जइहें सबेरे पूरा गाँव टहर टहर बेच देइहें। भाव से सबके सब्जी यही खियावत है। ईमानदारी के साथ देत हैं। घुघुरी निमोरा यही खियावत है, एक बोरगी मटर बान्हे है। पंडित जी, प्रणाम। भैया, तो है खबेरत रहे। रोज कहते फेसबुक में देखी, चटनी रोटी खियावत है इनका भाई साहब। हमरे देखा भैया, गुरु महाराज आइए। भैया, आशीर्वाद कल्याण। हमार उपरेहित हन भैया। एक दिन, एक दाई ऐसन समय रही पंडित जी, आवा बगले आवा। हाँ, हम बाटी पिछुआ था गया था, हाँ। सत्यनारायण भगवान कथा सुनवइये रहे, तो जौन हमरे पंडित रहेन हैं, हाँ। वो आला बाला बताई देहन। रिसियाई गए। रिसियाई गए। तो दुनो परानी परेशान होइ गए। तब हमसे केहू बताइस कि हमरे ए पंडित जी कथा सुनावत हैं। पंडित जी कह रहे हैं। जब गए इनके लगे, हाँ, आप देखा, हाँ। जब इनके लगे गए, जी हाँ, आयन कथा सुनायन, आयन कथा सुनायन जौन बा, जे जे सुने सब जान ल बखाने। हाँ, तो पंडित जी के जान ल बहुत बहुत धन्यवाद। गुरु महाराज आए हैं भैया। बहुत लाइक करी तो है, देखी ना, हमको बड़ी खुशी होत है। तो लाइव चालू किए हैं। हाँ। अरे, एक चटनी रोटी खात रहा, उनके पापा बना रहा। गरा डॉक्टर की सुल्तानपुर दिखावा, वो देखे रे, खड़ी रोटी भाई रेट हो रे। नहीं, नहीं, पंडित सही है। खड़ी रोटी भाई, वो हम देखत रहे हैं। आप सब तो घरे का आदमी है। रील बनाता? हाँ, रील बनता। हाँ, जही हम हुआ, यही। हाँ, एकदम आवत है। सब देखत है ना, एकदम चले फेसबुक पे। चला, ठीक बा, बहुत बढ़िया बात है। पंडित कुछ जी कहा और कुछ बोला जाए, बताइए, आ जाए। अरे, कुछ आप बोले, कोई बोल द, पंडित है। का बोली, आई हमें समझी न पावत है। जैसे आप गुरु महाराज है, हाँ। तो कुछ भी नारायण भगवान के बारे में बता नहीं सकत है। जैसे पूजा, फिर हम सुनवइये आई पंडित जी, तो आप एक बुलाई। ठीक, बुलाओ, हम आओ। कहाँ से? एक दाएं आप सुनाए है। और सोचत है फिर आप बुलाई, फिर पूजा सुनाओ। बिल्कुल आ जाओ। और सुनो, लड़के की शादी उदी फाने चले के बात है, खबर आते लिया चला। अरे पंडित जी, आप तो बहुत पुराने ही हैं। बहुत पुराने। हाँ, बहुत पुरान जान लगा, आज गुरु भैया ओकर पहले मित्र रहा। ई कब देखे के मिले? ई हरदम चलत बा। चलत बा? हाँ। फेसबुक पे डलबा? एकदम चलत बा, फुल पे। हाँ। आपो वाले चलत बा। चाहे जब फुल देखवावे। चलते हैं घरे, फेसबुक पे चले ना? हाँ, हाँ, हाँ। चल, चलते हैं। लेकिन चला इन पहले मिल पानी महाराज से। आवा, आवा। जब तक रहबा, तब तक कम से कम मिलत रहा। एक दिन सोचत ही पंडिताना वीडियो आप बनाई दे पंडित जी। हाँ, बिल्कुल बनाएंगे। आप पंडित बना, हाँ? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। पानी महाराज, हाँ। एक दिन गुरु महाराज पंडित ओरिजिनल बनावा और वीडियो बन जाए। चला ठीक है, पंडित साहब। अरे बलराम भैया, हमके हेरत रहे के बलराम कहाँ मिली है, रची बातचीत हो जाए। यहीं सांझ रोज यहीं रही। और एक कुछ काम कर। ला भैया, गुरु महाराज देखा, महाराज पानी महाराज की सामान लेता है। बिल्कुल ले भाई। पाँचे वाला दे दो। बढ़िया बढ़िया गाना लगाए। हाँ, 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 अच्छा, अच्छा लागे। बहुत अच्छा लागे, तो ऐसे कॉमेडी हमको भाई बहुत जमा थे। अरे गुरु महाराज, आप सब अगर कृपा बनाए रहबा ना। अब ऐसी बात है, देखे हम घर बस मौका न मिले, अब रची। अरे आपके दर्शन होई, हम खुश होई गए। हाँ, एकदम धन्य होई गए। सुना जाइए, धन्य निकल गया। अरे जैसे खुशी होई गए, वो तो धन्य पहले कहे, धन्य होई गए आप मिले। हाँ। ये रील में शामिल करे ना हुआ है, अब बन जाए रील। ठीक बा? नहीं पंडित जी, आपके जौन बा रील में रखा जाएगा। बिल्कुल रखिए। अब पंडिताना वाला काम करा आप, हाँ? बिल्कुल करा, बिल्कुल। चलिए। तो ज्यादा? हाँ। अच्छा, चला आशीर्वाद दे। चलिए आशीर्वाद। मतलब भाई पंडित जाता है। चलिए मंगलमय। पंडित जी की तरफ से राधे राधे। जा, जा गुरु महाराज। अब चलते हैं, फोटो लेते हैं। हाँ। भैया पाड़े, कुछ देता खाई ले यार। बतलाई क्या भाई? कई जने जुड़ा हैं? ये तो राव चारे जने होई गए। तीन जने शेयर के हैं। भैया गुरु महाराज, कृपा करके ये करा, देखा क्या लागत के जने जुड़ गया है। अब भाई देखा, अब इतना पढ़ा लिखा हो ही नहीं कि इंग्लिश पढ़ ले, भाई इंग्लिश में फेल है। इंग्लिश में पास है तू। अंश पांडे भैया, जय श्री राम। राजू पांडे भैया, बड़का भैया हैं का हमरे, जय श्री राम। पलागी भैया। भोलानाथ सब्जी वाले बहुत बढ़िया सब्जी बेचत हैं भैया, एक नंबर के। और पूरा गाँव के सब्जी यही खियावत हैं उचित रेट में। निमोना गुगरी यही खियावत हैं यही समय। थोड़े दाम में ढेरे काम। हाँ। और कटहर के सब्जी के तोड़ा। और कटहर के सब्जी में हाँ। कटहर मांगो तो कटहर। ना, हाँ। बिहान गाड़ी लग जाए कटहर। अच्छा, लाद लिए गाड़ी कटहर। टाफी चाहता है? अरे भूख लिया कि टाफी भूख जाए। भैया टाफी खात है पांड़े महाराज दुकानी पर से, वैसे पैसा तक को देत नाहीं। ये बेचारे खुदे दुकान खंखड़ कइ दे है। ओठ चाटे पिया से टाफी चाहे भूख जाते। अरे पंडित जी, ई जानता, ई टाफी ना होए कि आपके जौन बा प्रसाद है, ये खाए के बाद हम एकदम कौन भगवान है ये? अरे पंडित हाँ भगवान है यह। को भैया? हाँ, ब्राह्मण तो भगवान ही होते हैं। मानत है और कितना जने गरियावत है। अरे तो वही तो बतिये ही है। हाँ। माना देव ना पत्थर। किसी को गाली नहीं देना चाहिए। हो? ऐसे एक पत्थर किसी के वास्ते भगवान बना, वही पत्थर किसी के वास्ते शैतान बना। और क्या? बिल्कुल सही, बिल्कुल सही भैया। ये बात एकदम नंबर एक आपने कही। ये बड़ी अच्छी बात कही यार। हाँ, बड़ी बड़ी अच्छी बात कही आपने। अरे हे गुरु महाराज का चलवाई दिया। वो ऑपरेशन कराए। आज कैसे बिल्कुल मर गई यार। वो बनाई ले हैं कुल अपन बीड़ी बदे हम दूसरे के जाएंगे। अरे बीड़ी ये ना ले, अरे राजू। बीड़ी बढ़िया दिखा हमारा। तब काका बिहान कौन वीडियो बनाई जाए? यार वापस आ जाओ। का करे? कहाँ जाता है रोडवा पे? बिहान वीडियो बने। बिहान बने वीडियो। एक पाइपी वाला बने। हाँ, हाँ। एक पाइप वाला बन जाए। ला बताओ, वीडियो कौन कौन बनाओगे? अब आइबे तबे बताई। हाँ। नहीं चलते बेटा, चला। चला हम आवत ही। ले जाई। आइब हम भैया। चला आवत ही बेटा, चला। अरे यार, चला आवत ही तुरंत, 5 मिनट लागे। हाँ, हाँ, इन्हें तो मसलवा लिया है? हाँ, तो लेके चला आवत ही। टाफी खाबा? ई का ले आओ मैं? हाँ? का भाई? केकर आई? मसाला ले लिया 10 रुपये के। भैया प्रणाम। देखा भैया, करौंदी से रवनिया के मार्ग है हमारी, करौंदी से सीधा रवनिया रोड बाटी भैया। जाना गुरु, मतलब 2-4 मिनट चलाई दो, ओकर बाद जाई हम तबे लेता ही। भूख लाग बार बताए तो। काल साँझ को चलावे जाएगा रात जब सब वहीं। का? हाँ। अरे कुछ गानों वानों गा देता अरे, गानों का नाम क्या राजू, तेल लगवावत हा राजू। भैया, हम जाते ही। तीन। ये कहाँ जात है? अब जाते बिटिया के दवाई ले। ओकरे खांसी आवत, बोल नाहीं पावत है। हाँ। ओकर नटाई खराब। ये है। मामला वो करे, मतलब, हिस्नोफिलिक शिकायत हुई जात ने। हाँ। हाँफै लागत है। छौंका बने के दे नीम तो अब तुलसी। चलिए, का कैसे कही जाए, तो जाब जरूरी बे, दू जाए फोन के। लेकिन नमको पानी दे दिए, हाँ, रच के घूंट मार दिए, सही हो जाए। अभी ठीक भैया, तब जय जय श्री राम। आप सबके लाइव समाप्त थी। बिहान ही समय फिर लाइव चलाए 5 बजे। भैया, जय श्री जय जय श्री राम। दादा हुआ गए। जय श्री राम।